हंसी पे देबै 100 और चुम्मा पे 500, हजारा देबै गोरी, तू बैठ जाओ धरौआ, हजारा देबै गोरी, हजारा देबै गोरी। अरे तू बौरान औरान तो नाहीं हो, हैं? तोहार दिमाग काम करत है, अकिल बुद्धि कुछ चलत है कि एकदम मतिभ्रष्ट होइ गए हो? हमार बियाह भा है, ठीक है? और हमरे मालिक आवत होइहैं, कहूँ रहिए में होइहैं, जल्दी से यहाँ से चला जाओ, नहीं हजारा तोहार वे लपेट के पता नहीं कहाँ खोस दिया है। वो बहुत खतरनाक मनई है पांड़े, जानो कि नहीं? ए चमेली, बात का पहचानो, हम होई गजोधर पांड़े, ऐसा वैसा आदमी ना समझ लेना। यह धरती पर केउ जन्म नाई लीस जे गजोधर पांड़े के ऊपर हाथ उठाए दे, खाली हमरे मेहरारू का छोड़ के। तू उल्टा पलटा भरम में ना बाझो, कहन जवन बतिया तवन असलियत कहित है। हमरे धन वन के कमी नाई है, समझे? बोरा में भर के रुपवा धरे हन घरा, तू खाली एक दाई कह दियो, बस देखो अब्बे हम का करित है। तुहैं खाती हम दूसर ताजमहल ना बनवा दिहन, तब गजोधर पांड़े नाव बदल दिहु तू, ठीक है? रुपया उपया तो ऐसा उड़ाऊंगा कि मतलब तोहार आँख खुली खुली रह जाई, एकदम ढक्कन बंद ही ना होई आँखी का। फर फर इतना रुपया खर्च कर दूंगा तुम्हारे ऊपर, जवन कह दियो यही लागे, कहूँ जाना आना नहीं है, हिलूंगा नहीं, लाखों रुपया खर्च कर दूंगा खड़े खड़े। समझती नहीं है बात को, बिना मतलब की बात करती है लड़की, ठीक है? फिर नहीं समझे तैयार हो, कहन कि हमार बियाह गवन हो चुका है, शादीशुदा हन हम, ठीक है? आवत है हमरे मालिक हमें लेके जाए, तू बौराव ना, बिना मतलब ना आपन बेइज्जती करवाओ, आखिर काहे नहीं समझ के बतिया का? रुपया हर मर्ज का दवा होत है चमेली, बात का तुम नहीं समझ रही हो। खाली कहो बस कितना रुपया खर्च करना है, जैसा कह देबो, जवन रकम मुँह से निकल आई तवन अब्बे पेश कर दिया तत्काल, मिनट से पहले। मने 10 रुपया के लाली लिपस्टिक लावत तोहार छाती फाट जात है कर्र से, ये हजारा दिया है, ये हरिया ताकव हे संकटा प्रसाद के दमाद, ये हरिया ताकव, हम कहन जाओ मूड़ पिरात है दवाई ले आओ, तब तक तोहार नानी मर गई तुरंत। हियाँ आके लुखाई करत तू, चलो घरा तब तोहार बताई हम, यहाँ आओ। अरे मन थैला, तू हियाँ कहाँ घूमत हू? हरदम पिछुआयन रहत हू, हद बन नहीं कर। अरे कहूँ तो सुकून से 2 मिनट हमें बिताए लिए दिन करो। या चमेली हुए हमरे साथे पढ़त रही पहलवा स्कूले में, हियाँ उहै हँसी मस्खरी थोड़ा करत रहे, दवाइये लावे निकरबै किहन रहा। बस 5 मिनट में अब्बे गोलिया लेकर पहुँची तो है, समय दिन के दुकनिया खुली नाई रही। तू हियाँ कहाँ चली आयो आखिर? जब ये तोहरे सथवा पढ़त रही तब पढ़त रही, अब ये नहीं तू का पढ़ावत हो? हमार दवाई रहा दियो, अब तू आपन दवाई ले जाओ। चलो घरे से भाग कर, चलो जल्दी, यही लगा रे, मैं घेरावट लेके चलत तू है। हाँ, देख रही हो दीदी, कैसे ये बदतमीजी पर एकदम उतारू होइ गए हैं। समझाए रहे हैं नत्ती दिया से हम कि हमार बियाह होइ गया है, हमें मालिक हमको लेने आ रहे हैं, लेकिन ये पीछा नहीं छोड़ रहे हैं, 3 किलोमीटर से पीछे पड़े हैं एकदम से। ए कंटाइन हे, चुप रहे, मुँह बंद करे ना, अब तुहें पहिले कचरा तब इनका दवाई करब, चुप्पे निकल लियो हियाँ से, ठीक है, देख न पड़ जाए दोबारा तू। तू चलो घरे, तोहार तो आज ऊ दवाई करब कि तोहरे बोलती न निकरी केहू के सामने। हरमियाऊ जहाँ होई तहाँ, मतलब कौनो सुधार यह आदमी के अंदर होता ही न है, का बताई देई हम, समझ नहीं आवत हमरे। अरे मन फैला, कुछ समझे के कोशिश करो, थोड़ा हँसी मजाक भी जिंदगी में बहुत ज्यादा जरूरी है। राज छोड़ दे गोड़वा, आखिर काहे घेराए डारा छो हमें तू? छोड़ दे भैया। हाँ बिल्कुल छोड़ब, घरा पहुँच जाओ तब छोड़ब।